केकर लड़की छेड़त हा, जानता है? नहीं, तोड़ डावा हथवा, तोड़ डावा सारे, ओकरे बाद बतावा। अरे मोरी माई रे, का बताई, ना तो ई रूम हम भाड़ा पे लइले है, 1 रुपये के महंग है। कहीं जा, रूम हमार एक नंबर के एकदम पूरा साफ है, पूरा एकदम एमे सरसौटा भर के रखे हैं, ढेर भरे थलिया ठबेली का जनी का का कुल भरे हैं। ना तो हम उनका डिपॉजिट दे दे, 25,000 रुपये डिपॉजिट हमार बर्बाद होई के, ओकरे बाद जमा ना है 3,000 महीने के भाड़ा झूठा ही ले ले। फर्नीचर दुकान में चले कि ना चले, साथ सेवारी में बाटे, ऐसी बढ़िया मंगलौरन चौराहा पे लीन होई, त बढ़िया चलत दुकान। क्या बताई, एस त बेटवा सार हमार का जनी कहाँ घूमत है। अगर होत त वही कम से कम एके निकाल के वही ओरी धई दे। दूर घूमत है, अगर आई जाते ना, तो लतिया के मारी जाए। का बतावे अब एका कहाँ रखी कुल भाई, कुछ समझ नहीं में ना आवत है। अब एका एमू रखब त फिर ओमू हटावे के पड़े। दे, छिनियार, क्या बताई, लागत है, ऐसे पहले जोड़े कौनो दिन रहे का, दारू पी पी कुल शीशी बहाए बाटे, बतावा। क्या बताई दुकान? कहाँ रहे रे? बाबू घरे आमापुर। आमापुर का रहे, आमापुर का रहे, ससुर का करे आमापुर का रहे रे? बाबू गाड़ी लेके रहे तो गाड़ी पकड़ा के बा, हम पुलिस को टोपी चोरा के लेके भाग गया है। नहीं, बहुत सही, बहुत सही बेटा, गाड़ी पकड़ाए गया आमापुर में, हाँ, तू पुलिस के टोपी लेके भाग आया। सारे, ऐसे जवन काम करबा सारे ना, तो सारे उल्टा ही करबा, उल्टा ही करबा, सारे उल्टा ही करबा। जब गड़िया पकड़ाए गई सारे, तू तो पैसा कौड़ी लेके छोड़ाए ली होता, टोपिया लेके भाग आया। अब वहीं पकड़े के बाद ना, हमहू जाबा अंदर, तू जाबा अंदर, मरिहे बीसन लाठी। समझा? का करी, दोस्ते साथ रहे मिले, उ गैस मुर्गा बनउबे। या सारे दोस्ते के साथे जात है मिले, मुर्गा चापै जात है, सारे नहीं के दिन रात खात है, तोहार पेट नहीं भरत है यहाँ, तोर पेट आई बाहर रे। हाँ? का करी, नहीं भरत। हाँ, जाओ मार पेटवा वेटवा सब तोहार, ठीक है? अगर अब दोबारा गाड़ी, चल्ला, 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 चल्ला बे। हुनम ना जाओ, चल्ला, ठीक है? चलो कहाँ रे? छोटकवा कहाँ बा? हमरे साथ कोई जात रहन, उतर गयो बाबू बिचवा में। अच्छा, बिचवा में उतर गए। चला, कौनो बात ना गया। कौन मेहररुआ? वही बाटे हुआ। अच्छा, वही बा, हुआ। एक काम कर, जब अपने मेहरारू भेज, जा, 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 सारे, जा, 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 भाग, भाग, हियाँ से भाग जल्दी। सारे नहीं के, क्या बताई सरवा, एक सही रूम लइके फंस गए, ऊपर से ससुर एक गाड़ी रही लइके लोगा आमापुर में, पुलिस के हवाले कई दिहन। अब टोपी दे दिहन जवन है, क्या कहा है? बतावा, साहेब के टोपी लेके भाग गया है। अब साहेब भागत भागत आई, बीसन लाठी मरी, हम जानत ही। एक काम करी, अब लागत है हमें जाए के पड़े टोपी पहुँचावे आमापुर। चला जाए क्या? जाए कि ना जाए, तो समझ ना आवे। बाबू, कहाँ जाता है? कहाँ रहे रे? अरे बाबू, वहीं गए रहे गाँव में घूमे। या, तोहार भतार बहुत नेक काम किने। हाँ, पकड़े का लगाए ले। एक ऐसे लगाए रहा। नहीं, एका लगाए रहा ऐसे तो ओका देखा जिन। एका देखा जिन जान तू। एका ऐसे लगाए लू, हम बतावत है। एक नंबर लागत हो, एक नंबर एकदम लल्लन टॉप लागत हो। यही ना तो टॉप लागत हो। अरे लगाए रहा भाई, कुछ देर लगाए रहा, साहेब आवत है। डेढ़ दू लाठी तोहका मारी है और डेढ़ दू लाठी इनका मारी है। हम तब जितना मार पाई है, उतना मारी है, हम जानत ही ने। ए बाबू। पुलिस के टोपी लेके भाग के आई है, पहले इनका दुई तड़ाका मार पहले। अरे, मोबाइल, अच्छा, मोबाइल टच वाली ली नहीं। मोबाइल टच वाली लेके चलत हूँ, भतार घूमे आमापुर और तू टच मोबाइल लेके घरे बैठी रहा चूल्हा में, दूसरे से बतलात हो, वो हम जानत ही, रख लिया। बाबू। तो भैया ढंग से लगाई ले, ज्यादा ना बोलत ही, जवन बोलत ही हिसाब से बोलत ही, हाँ? काहे से कि तू दुन्नू परानी ने सिर्फ हमें बर्बाद करे में लगा बस, हाँ? सिर्फ बर्बाद करे में लगा। एक काम कर रे, जा पहले छप्पर के ले जा। ना आवत बाबू। जा पहले हेर के ले जा। ना आवत बे यार, वो बोलाए का तीन दाई ना आवत, का करी? ई के साफ करे दुकनिये? हम ना साफ करब ना। नाही, हम जानत ही ना, बर्बाद कई की बेटा, तबही दम ले, हाँ? खाना ना बना गया रे? अच्छा, बिन मारे साहब, बिन मारे। पहले जाता ही, जा सारे, जा हियाँ भाग के पहले। करी बताओ, जब रतिये के लगा सोवा था, रच को समझाए जा सकते, बाबू इतना मेहनत करता है, कमात धमात है, केकरे खातिर बनावत है, बताओ? तहार बेटवा है, जब तू नाहीं समझाए पाया बचपन से लेके आज तक, तो हम कैसे समझाए? देख पतोहिया, तै बात समझत ना, ये बात जाए के अब ना दुई लाइन में फंस गई है। जानते, अगर बेटवा बाप के समझाए ना समझत ना, जौन मेहरारू समझावत है राती की, उ समझ जात है। ई अक्सर दुनिया में होत है, जौन बाप बेटवा के ना समझाए पाए, उ मेहरारू समझाए ले तुरंत। अगर बाप कहि दे, "बेटवा, रत की ये ईटा हुआँ बहाई द्या," तो ना बहाए सार। अगर मेहरारू कहि दे ना, "तो हमार साड़ी रखिए तो धोई द्या," तुरंत लाई द्या, राजा एकदम, होम में एकदम। जान तू, आज का लौटा ये सब, समझू? और छोड़, का रे? उहाँ बाबू लड़की छेड़े के रहने। कहे रे? ना छेड़त रहे। आय, आय। का बताई? केकर लड़की छेड़ता है, जानता है? नहीं, तोड़ डावा हथवा, तोड़ डावा सारे, ओकरे बाद बतावा। हथवा ऐसा ते अपेल के टूट जाए खट से, के सुई दवाई कराए? अरे, ऐसे निहुराई ले, निहुराई और थप्पा, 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 खूब मारता है एकदम रेल के। हथवा ऐसा ते भाई टूट जाए खट से। अब राहत मारेगी। पहले केकर लड़की छेड़ता रहा, पहले ही बताओ। ए, एक जने राजेश, हाँ, उनकर बिटिया रोज स्कूले जात है, ये 3 बजे के राह लखत रहे रोडी बैठ के, तब ये गाड़ी पर उतर के रहे। काका सारे पता है, राजेशवा सारे गजेड़ी है, खड़ा हो, खड़ा हो, गजेड़ी है, मार डोर तो हाथ फाट जाए, ठीक है ने? बाबू का आदमी का मारत है? ना जा, जा, दोनों जने जा अंदर, ना जा, जा, जा लिया सोवा, जा। चल। हाँ, जा। ए जा। बाबू। का बा रे? पुलिसवा वाला हमें कहे चला आवत है तोरे घरे। अब पुलिसवा वाला आए बेटवा, जानता ही है, जब केहू के डंडा टोपी बंदूक लेके भाग जाऊबा तो मारे गरियाए ना। बाबू। कौनो बात ना बेटवा, ऐसे लगाए घूमा तू जा, गाड़ी लावे हम जाब, ठीक बा? दो चार दिन हमरे लगे पैसा होइ जाए, जाब गाड़ी लेके आऊबा, लेकिन सर अगर तोका पकड़ ले ना, मजाक ना करते ही बीसन लाठी मारे। तो भाई जान आए का, ठीक है, सही देखा चलो, तू पेलाबा जरूर, पेलाबे। बाबू, हमें कैसे मारा भगवान? अरे, मर ही गई ये। नमस्ते साहेब। अरे, हमार टोपिया काहे लेके चला आया? साहेब, ला, ला, टोपी ले ला अपन। साहेब, हम एका 20 दाईं समझाए, जब गाड़ी साहेब पकड़ लीन रहेन, तो ओका गलती मान चलावे ला रहा। गलती हुई साहेब, जाए दे, एका हम बहुत मारे ही। एका कुछ पता बा? अब साहब हमार टोपी ले चला, आज हमार नौकरी चली जाए। बतिया मान तही साहेब, ई साल पागल आ गया साहेब ना। साहेब, अब का बताई, मारे गरिया बहुत ही। जाए साहेब, गलती हुई, गाड़ी आए साहेब, अब 2-3 दिन में कितना नहीं खर्च हो साहेब गाड़ी के? 5000 रुपया लेके आए। एक काम कर, जा साहेब, 7000 तही, जा, जा। जान साहेब, टेंशन नहीं लो साहेब, अबे पैसा बा ना, ई रूमो हम ले जाए जौन आए भाड़ा पे। ई सोचत रहे जौन आए फंक्शन दुकान खोल दे, लेकिन गबराई गया है। कहा थे 2 दिन बाद जौन आए, अबे हमार गाड़ी दे दिया, थोड़ा 2000 रुपये ले लिया। गाड़ी ले लिया है, अब पैसा लेके आया ना, एका ले जा थाना बहुत मारा। उ बतिया सही है साहब, जैसे 5000 रुपये ना होते, 2000 ले होते। चला ठीक है, जौन होए लेके आया। ठीक है, ठीक है साहब, जा, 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 जय हिंद। बस जना कहाँ छुटकारा मिले। ई सार जितना काम करे ना, कुल उल्टे सीधा काम करा था। एक काम करी, पहिले देखी सार कौनी ओर गा।